दथो हम तही त भाई, लंग दू तो लदाई थे। मदल, ने दू ताल दिए तली तुम तन तन ता। ये जिज्जी, का आय कहती तुम्हारी बुआ की बहुरिया, हमका त कुछ समझ में नहीं आवत है, पल्ले न नहीं परा जिज्जी, बताओ ना। अरे बुआ की बहुरिया यह कहती हैं कि रंग तो लगाइत है, मगर नेग चार दिया का परी। हमारे तो कुछ पल्ले न नहीं पड़त है। अच्छा तुम समझाए रहे बड़कई जिज्जी। ठीक है नंदलोद, लंद तो लदाइत है, मला नेंद उताल दिए त पली। अरे रंग लगाओ तुम, नेग चार अब मिली न भौजी। ए मौसी, ए मौसी, हमका तो इनके बोली नीक लागत है। हाँ, चुप रहो रे, ऐसे मजाक नहीं उड़ावा जात, नीक नहीं लागत, सुनि लेई तब का कही। अरे हाँ, लगाओ ना, जौन तमान नेग बनी दिए का परी, वो तो दिए जाई, लगाओ, लगाओ। आ दुल्हनिया, एक गौनई गाय दिए। दथ भाई, हम दौनई दउबे त तुम पंते थमा दे दई हो, ते ना थमा दे दई हो। अरे हाँ, समझा काहे ना जाई, गा तो। तब फिर ठीक है, दिल थामी ते बैठा दाइत है। हे, तौ बित धनता धुंधत मा, अम्मा दी हम लहब ना। तौ बित धनता धुंधत मा, अम्मा दी हम लहब ना। हे, मादल दुत्ते तनिया हई, अतना थाथब ताहब ना। मादल दुत्ते तनिया हई, अतना थाथब ताहब ना। थाथत तुतिया बे पद दामे हमहु, दुताई ताहे, दुताई ताहे, थाई अपने पतता कई तबाई, दताई ताहे, दताई ताहे। ये बड़कई जिज्जी, हमका तो कुछ पल्ले न नहीं परा। अरे चुपा रहो, गइस तो है। हाँ तो बताओ, तुम पंतन नंदलोद तैथे लाग हमार दनवा। अरे भौजी, पूछो ना, का कहा था ना, 100 परसेंटवा मा से 200 परसेंटवा एकदम नीक, सुपर से ऊपर गाना। का बहिनी लोग, भैया बाबू लोग, गनवा अच्छा लागा है ना हमारी बुआ की बहुरिया का? ए तो थई आउ दादी आओ। ए, या तैता ददिता आए, हमा नतल तलत है। अरे नाही दुलहिन, नकल नहीं करत है, वो तो ऐसा नहीं, बस कई दिस होई, भुला गवा होई। अरे नाही अम्मा, थई में नकल तली है। ए जिज्जी, एका समझा दियो, बैठा रहा चुपाई मार के। ए कल्लू, यही भी तो नहीं बोला जाता बेटवा, नकल नहीं करा जाता कहू का। अच्छा तो यह बता दियो, का नेंग चार तुमका चाही? अले दौन तुमता दुले दुहाय, दौन तुम अपने मन थे दई दियो। अरे बता दी ना जाई बहुरिया, एक आधे और सुना दे, बड़ी नीक गौनई सुनाए है। ई तो आही बूढ़ा बोलती हैं। ये यही भी तो नहीं कहा जात है पतोह, भौजाई आही तुम हमारी, हमारी सास आही। अच्छा अच्छा, पाए लादी खाथू अम्मा, खुश रहा, खुश रहा वही। अले बलिया बलिया आशीर्वाद दिया हो दल्दी हमले ललिता बत्ता हुए। ए खाली थुथलहा थुथलहा में काम न तलाओ। अच्छा अच्छा आशीर्वाद दिया। अरे दूधा नहा फूला फलाओ। अले यह वाला आशीर्वाद न तही, औ लत्था दियो। तही दियो तो मले दोलवा ललिका हुआ, दोलवा दुई दी ठैया। का या कहिनी बहिनी, हमारे कुछ पल्ले नहीं परा। अरे अम्मा, ई कहती हैं कि आशीर्वाद दियो हमका कि हमरे जोड़वा लड़िका हुआ, दुई दुई ठैया हुआ, या कंठाए। अच्छा, अच्छा, अरे चलो भाई, जोड़वा लड़िका हुआ, एक बिटिया, एक बेटवा सता है। अरे नाही थाथू अम्मा, पहिले दुई ठैया ललिता हुए, दोलवा, आ फिर दुथले नंबर में दब हुए, तब दुई ठैया बिटिवा थथाए हुए। अरे भैया, दुल्हनिया तो बड़ी गजब का है। अच्छा चलो भाई, जोड़वा पहिले बेटवा होइ जाए, फिर 2-3 साल बाद बिटिया होइ जाए जोड़वा। ले 2-3 साल बाद काहे हुए थाथू अम्मा, एत्ते थाल मइहाँ निपति दाए। हाँ? बहुते मजाक कर लिए तू, कै बहुरिया। अते यही मा मदात वाली तौनी बात, मदात थाले ताली थे, थही में तही था, एक थाल मइहाँ ताल ताल ललता होइ जाए, काम खतम, छुट्टी मिल जाए, एत्ते थाल मा। अरे बाप रे बाप, हमारे तो कुछ पल्ले न नहीं पड़ा था। अच्छा चलो, चार चार होइ जइहें एक्कै साल मइहाँ, जत्ते तुम चाहिए सब होइ जइहें। चलो, एक ठे गौनई अउ सुनाई दे भौजाई। अरे मटकी होरी रंग वंग लगाई गई हुआ तो हियाँ मड़वा के नीचे, हियाँ गगरी वगरी सजाई दिया हुआ काम है इसी। अरे आई तो अम्मा लगवाई लिए दिया, रोज रोज ये मौका नहीं आवत अम्मा, आई थे। हाँ, रोज रोज जीजी एबित के भौजाई कहाँ मिली हैं। अच्छा भौजी, एक आधी ठे गौनई अउ सुना दियो। ओ मैं अंदले दी पली लिती मिली तलम फूत दई मम्मी दी, मैं अंदले दी पली लिती ते मिली तलम फूत दई मम्मी दी। थाथु तहे बहु बलतन मा। थाथुत हे बहु बलत मा मांदव, बलत न मांदव मम्मी दी। अले थाथुत हे बहु बलत न मांदव, बलत न मांदव मम्मी दी। पान थाउथी धली फूत दई, पान थाउथी धली फूत दई, पत्ता बत दे मम्मी दी। पान थाउथी धली फूत दई, पत्ता बत दे मम्मी दी। मैं अंदले दी पली लिखी, मिली तलम फूत दई मम्मी दी। वाह भौजी वाह, बहुत बढ़िया गौने सुना, वाह भौजी, मजा आ गवा, मजा। अलिया हमली दुतला नंद, तमहू त एत थई थुनाई दियो। लो यही क पुरियाए दई थे, दूसरी कड़ी हम सुनाए दई थे। अरे सास कहिए बहु चौका लगावा, सास कहिए बहु चौका लगावा, चौका लगावा मम्मी जी, चौका लगावा मम्मी जी। वो कच्चा आंगन, वो कच्चा आंगन पैर फिसल गया, वो कच्चा आंगन पैर फिसल गया, कमर टूट गई मम्मी जी। कच्चा आंगन पैर फिसल गया, कमर टूट गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। ये हमली नंद बहुत अच्छी दौनई थुनायो, बहुत अच्छा बोली तुम्हाल, तुम्हार लहन बनत है, लाद बहुत बनत है तुम्हाली। ये भौजाई का कहती, हमरे तो कुछ पल्ले न नहीं परा था भगवान। अरे चुपाई मार के बैठी रहो, मजा लियो मजा। अरे बलहतई दीदी ते नंद थुना दियो थई दौनई। अरे हमसे ना सुनो, तुमहिन सुनाओ, तुम्हारी गौनई आज नीकी लगती हमका। ये भी गीत गौनई हम जिंदगी में कबो कहू के मुंह से नहीं सुने, ना तनी बढ़िया राग बना के गौतू है। अरे आ जाओ भाई, रंग वंग लगाए भाई हुआ तो आ जाओ, हंसी ठिठोली में लगाए परियो हियां, कलसा वलसा गोंठा हुआ है। ए अम्मा तो और मजा नहीं लिए देती। आई थे अम्मा, आई थे। अरे थोड़ा रह गई अब दो एक जनी। अरे आई जाओ, ऐसी सब गाय बजाए दिया जाए, मेहरिया आ गई टोला की, तेल वेल तेलवाई करा जाए। ई अम्मा तो चनचनावा करती हैं, नहीं तो सूधे कौनो काम नहीं करिए देती, हर चीज में हड़बड़, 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 हड़बड़। तब गुटकी तोही चली जा, और तब तो वही अम्मा का मूड वैसी फ्रेश कर जाए, तब दी हम पंचे आई था। अरे नाही दीदी, हमहू को तो तनी मजा ले लिए दिया। दुआ का दिन जब तक है नहीं तो हमार विदाई हो जाए, फुर्र हो जाबे। अले तो हमार नंद फुल्ल होई गई है, तो अब तो तलिहा लौती ते थथलिन में बैठी लई हो। अले पहिले पहिला ताला दाई तुमा, फिर दुथले थाले में अनमैया दई है, फिर ले आई हो, तो फिर मैना थाल लई हो। का कहिन बहिनी, कुछ समझ में आवा आप लोग के? का दबावा थाथू अम्मा, काहे हथतू है? अरे कुछ नहीं बहुरिया, बस ई खुश है ना। ए मौसी, कह दिया काटी कहीं आऊ गौनई सुना दी, बहुत नीकी लगती इनके मुंह से। अरे चुपा रहा, नहीं कहीं सब जने हमार मजाक उड़ावत है। जाथा भाई थत्ते पैलन न मई है, लन दुल्ला दाई दीना। अब हम ता ने दताला दियो, तमते थम 500-500 रुपया दियो था बदनी। ये दुल्हनिया तो बहुत चालू है, बता, 500-500 रुपया। त थाथू अम्मा तही तैन ना भाई, 500-500 रुपया त ने दताला बनत है ना। अरे हाँ भाई, दिया जाओ, दुल्हनिया से गाना सुने हो, रंगो लगवाए हो, तो दिया भाई ने गचार सब जनी। लिया भौजाई, सबके संती हम दिहे दई था। अलिया हमली नंदा, हम त मजाक तली तला हन, तुम त थहिन म पैथवा निकाली दिहा। अरे मजाक का है, पकड़ो, ले लियो। त भैया बहिनी दर्शक लोग, हियां से विदाई लेत है। दूसर नेक्स्ट पार्ट, गुटका के सब तैयारी चल रही है बियाहे के, तो देखियो दूसर नेक्स्ट पार्ट। वीडियो में बहुत मजा आवे वाला है, बने रहो वीडियो में यहाँ। और इतनी मेहनत करके भैया बहिनी होरे वीडियो बनाई थे, तो लाइक कर दिन करो, कमेंट कर दिन करो, शेयर कर दिन करो। धन्यवाद।